गीले भइले आटवा पे गीले भइले रोटिया, गौने की रतिया ना। खइली बेलना से मारे हो गौने की रतिया ना। नैहरे मा मम्मी पापा कुछु ना सिखौले गौने की रतिया ना। खइली बेलना से मारे हो गौने की रतिया ना। ननदी मांगे खानवा ढुरुकी गई पनिया गौने की रतिया ना। खइली चिमटा से मारे हो गौने की रतिया ना। गीले भइले आटवा पे गीले भइले रोटिया गौने की रतिया ना। खइली बेलना से मारे हो गौने की रतिया ना। अई जरे जाए बहिनी, सुधिये उतरि गए। हमका ललकी दखिनाही जाए के रहा बजारे, अब जाए थी बजारे, सर सामान ले आई, तब आपन बने खाना पानी। भूख के मारे हमार पेट खुरचत बा, पता नाहीं बा सब जनी कहाँ गए हैं। दुलहिन, ए दुलहिन, कब से बलाई थी भतार काटी का, लेकिन कनउम ठेठी परि गए बा। कनउम रुई डार के बैठी ही रुई, सुनती नाहीं हैं। ई नाहीं कहती हैं कि हमरे जेठनिया नाहीं बाटी, त ला हमहीं चली बनाए चोनाई धली दुई कौर सब जनी खाए ले। अबही सोए क उठी नाहीं भतार काटो, यतरी जून होई गए बाटे, खाली खाए कहिया थरिया थरिया भर कहि दियो। अब का करी बहिनी, जिउ के जरे भूख हमरे लाग बा, भूखे मारे पेट खुरचत बा, त आज बैठी हैं कि लाओ खनवा बनाए डारी। अब गोहराई थी भतार काटी का आवे साग सब्जी काट दिए, लेकिन त खाए नाहीं परती बा। अब खाए क होए तब आई आपन थरिया भर लइके जाए। दुलहिन, ए दुलहिन, ए बहिनी हमार उहे तीनों पतोहिया नीक बाटी, जौन कहा जौन करत धरत हिन। ये भतार काटो नहीं का दान दहेज लेके आए ही, जान परत हमें खरीद लेहे बाटी। काज का ना काम का, दुश्मन अनाज का। ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन, सुनत ही कि कनम रुई डारे है? ई बुढ़िया टुढ़िया तो एकदम हमरे पीछे पड़ी रहत है। दुलहिन दुलहिन कहि के हरदम चिल्लात है, टर्रे टर्रे बैठे बैठे लगाए रहत। का हुए बूढ़ा, दुलहिन दुलहिन गोहार मचाए बाटिउ? जब एक दुई दाईं नाई बोलेन तो समझे के चाही कि कौनो कामे बूते में लाग होइहैं। लढ़िया ढकेलत ही हो, लढ़िया ढकेलत ही हो घर में बैठे बैठे। हम तो नाई जानी थी घर में बैठ के तू कौनो काम करत ही हो। लढ़िया ढकेलत। का बलाई हुए पहले ई बताओ, ज्यादा पंचायत ना करो हम। कब से तुहैं अगोरी थे कि आवे खाना बनावे, खाना बनावे, ओतरी जून से तरा जून होई गए, लेकिन तू अभी रसोइया महिया देखाए नाई परू। तोरे दिमाग नाई बाटे कि तीनों पतोहिया नाई बाटी, तो लाओ चली खाना उना बनाए डारी, बूढ़ा भुखान होइहैं। अगोरे नाई देखाए परू तो आई के हमें बैठे ना खाना बनावे खरती। दाल भात चढ़ाए दे बाटे, बुढ़ाई गए हमरे हाथे गोड़े में जांगर नाई बाटे, उहे कटा धरा बाटे, छिलका काट दियो। ए बूढ़ा टूढ़ा, पता नहीं का जनी का महानिया टाए से राते हाथे भर मची बदी जात है, हम ओका नहीं काट वाट पाई। ओहो काटे खाती है रही एक तेलवा इलाज बाटे, हथवा में लगाई लिहू, जौने चक्कुए से काटू, ओहू में लगाई लिहू। हाथे में चबत जात है, खाए का तो बरब्बर खात ही, काटे खाती हाथे में लाग जात है। बूढ़ा घर में और कौनो साग सब्जी नाई बाटे, जब नाई बा केउ काटे वाला, तो आज कटहरवे पेलबू? हे भतार काटे के बिटिया, हमार पेलब हुरब न निहारियो, हमार तीनों पतोह हमार कहियो खाए पियब निहारी नहीं। ये भतार काटो आई है 4 दिन का, हमार पेलब हुरब निहारत ही। हम नाई काट पाइब कटहर सटहर, वहीं काटो वहीं बनाओ। कटहरवा नाई काट पाइबू दलिद्दरवा के बिटिया, तो वह कोहड़वा धरा बा, वह काट डारो, वही सब्जी बनाए डारी। हे बूढ़ा टूढ़ा, ना हमें कटहरवे पसंद बा, ना हमें कोहड़वे पसंद बा, और कोहड़ा के सब्जी नाई बने, दूसर कौनो सब्जी काट के और बनाए डारो। तो वहू अरिया तो धरा बाय सब्जिया, देख लिया जौन तुहे पसंद हुआ, जौन काटी दियो, वह बनाए डारी, दलिया भतवा होई गए बाय। तोहरो तो बूढ़ा बहुत जांगर धुनियात रहत है, अबे उती तीनों जनी तो बनइबे करती, काटो और बनो, हम न कटबे करब न हम बनइबे करब। जाई थी हमार तबियत नाई ठीक बा, जाई थी हम सोवे। भतार काटो के बिटिया, बैठे बैठे इनके गोड़ हाथ पिरात बा, इनके गोड़े हाथ में कनरा लाग बाटे, ओछिन होत ही। भतार काटो के बिटिया, जात ही सूते, जा उखरि परो वहीं तू। का जनी कहाँ गई बे मनोन के बिटिये, अभी तक देखाए नहीं परी। ई नाई जनती उनके सब जनी कि एक जनी है वे घर में, एक तरी नाई उसको लाओ जल्दी चली जाई। बूढ़ा भूख प्यास के मारे छटपटात होइहैं, बूढ़ा के हमरे भूख ये घरी बर्दाश्त नहीं होत। आवई, आवई आज बे मनोन के बिटिये, अब्बे ओनहु सबके बताइत है। लाओ ललका ही धई दियो समनवा, और चलो देखा जाए छोटकी का बनाए बा, का नहीं बनाए बा। बूढ़ा तो भूख प्यास के मारे छटपटात होइहैं। छोटकी ना बनाए हुए खनवा, तो बूढ़ा लाल गाजर भे होइहैं। बड़की जिज्जी हो, अबे कुल गुस्सवा अपने सबके ऊपर उतरे। अच्छा, चली देखी तो पहिले बूढ़ा कहाँ है। का करी बहिनी, भतार काटी तो हाथ धोए चली गई कि हम नहीं काट वाट पाइब। अब चली हम ही काटी, चक्कू फक्कू से काटी नहीं पाइत, हंसिया फंसिया के पते नहीं बाटे, और काटे के परे कौनो मेर। का करी, बिना सब्जी के हमसे एक कौर नहीं खाई जात। अरे मोरी मैया, ई का देखी थे दादा, बूढ़ा खाना बनावत है। अरे बड़की जीजी, हमें चिंगवटी काटो तो, हमें विश्वासे नहीं हुअत बाटे कि बूढ़ा बैठ के खाना बनावत ही। दखिनहा हमहू काटो ते चिंगवटी कि बूढ़ा खाना बनावत ही। बूढ़ा कहियो गिलास पानी नहीं लेती अपना पिए खाती, आज बैठ के खाना बनावत ही। हे अम्मा, ई कुल काव करत है तू? आई गयू, आई गयू बे मनोन के बिटिया, तोरे सब जनी दिया बारी बारी के सझइये जात हो तोरे सब जनी बर बाजार करे, दोपहरिया में नहीं जाए पौती हो। आए के बाद हमें जूता मारत ही जूता, देखाए नहीं परत बा मटका भैंसे होती हो, अन्हर आई गए हो तू, तोहरे क्या फूट गए बाटे? अरे अम्मा, तू अपना काहे बैठ के बनावत ही? गोहराए दे होती, होती छोटका बैठ के बनौती, एक दिन अट्टे बिरते नहीं बनाए सकती वह। अपना काहे बैठ के बनावे खाती? वही से बोल दे होती, बनाए डारे जौन मन कहत तवन। हाँ, हाँ, गोरहरकौ, यही बुढ़ापिया में हमरे शौक लाग बा कि बैठ के खाना बनावे खरती। अरे वैसे भतार काटी से कहेन, इहे कटहरक सब्जिया काट दियो, वो कहिस हम नाहीं काट पीट पाइब, ना हम खाबे करब, ना हम बनइबे करब। हमरे कौनो शौक लाग रहा है बुढ़ापिया में खाना बनावे खरती? जब नाई काट के बनाए पइहें, तो खाए खरती आए हैं, खाली थरिया थरिया भर खाबे करिहें। अगर ऐसे चले ई, तो ये घर मा नाई रहाई दियब अन्ने दूनो जने कहिया, मारी मार खियदी दियब। वका मार के खियदी पइबू तोहरे सब जनी? अरे उ दीदे के चप्परी बाय, दीदे के चप्परी बाय, उ तोहरेन सबका मार के खियदी दे। आज तक तोहरे सब जनी हमार खाब पियब नाई निहारियो, उ भतार काटी हमार पियला भूरम निहारत रही। खाब पियब निहारत रही? हमार खाब पियब निहारत रही। दहेज लइके आए ही तो खरीद लेहे ही हम्मे हमरे बेटवा कहिया। बुरा ना मानी बूढ़ा, तू ही वन्हें बढ़ाए बाट्यू। अगर तू ना बढ़ाए होत्यू, तो आज तहार वे खाब पियब ना निहारती। हमरे सबके ओमहा होती, तो देखतू वे कैसे रहती। सही कहत बे बूढ़ा दखिनाई, तू ही वका बढ़ाए बाट्यू। हमरे सबके ओमहा रहती, तो उन्हें हमरे सब सीधा कइ दे होई सीधा। तब बा यार तोरे मुड़े चढ़ के उ टांडो करत बा। का करे ललका, उ छोटकी पतोहिया रही, छोटका पेट पोछना बेटउआ रहा, तो यही नाता दूनो का मारी मोहाई एकदम लाड प्यार चढ़ाए रही, वही के उ गलत फायदा उठाइस। वका नाई सोचे के रहा कि केउ नाई बाटे घर मा, लावा सबका बनाई खवाई दी। हमार बुढ़िया अतना हमें मानत मोहात है, अब बुढ़िया बनाए खाना परेशान हुए, तो लाओ हम ही बनाए डारी। का करी अब, पहिले तो हम सोचिन नाई पाएन, तो जौन बोए हन तौन काटब, यह हमार करनी कमाई हुए तो यह हम भोगित बाय अब। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब करे का भूला ना जाए भैया बहनी लोग।